का बताई भइया, अगर आदमी रुपया पैसा कौड़ी नाई कमात है ना, तो ओकर इज्जत कहूँ है वह नाई। एका जान लेव, ना तो घर में है, ना तो बाहर है, और ना तो विदेश में है, ना तो देश में है, ना ससुरारी में है, ना भसुरारी में है। काउ बताई, यही सब चीज से ना हम यह समय गुजरित है, और हमरे ऊपर काउ बीतत है, उ तो हम ही जान सकित है। काउ कही भइया, दुर्दशा है दुर्दशा, जिंदगी एकदम से चौपट हो चुकी है। काउ कही हो? तोहरहू लोग सोचत होबो कि हम काहे यह मेर के बोलित बा, काहे ई बतिया कहित बाटे। लेकिन का बताई, जेकरे ऊपरा बीतत है ना, तेही उ दुखा और दर्दिया समझ सकत है। अब जान जाओ ना भइया, मेहरारू ही हमार कदर यह मेर के करत ही कि जैसे गाँव में कौनो खुजली वाला कुत्ता हुआ था, यह घरे वह घरे जाओ तो दुरदुराई दियत ही, वही मेर कहिया सिस्टम हमार हो चुका बाटे। आज अगर पैसा कौड़ी कमाइत ना, तो हमहू कहिया उ अपने सर राखो बैठाए के राखत। अरे बाऊ, काउ कही, लड़किया बच्चे हैं, वह तो एकदम से हमें जोकर समझत हैं, जोकर। ताश के पत्ता में 52 पत्ता रहत है, एक ठो जोकर रहत है, ओका साइड कइ देत है। वही मेर के सिस्टम हाल हमार होइ गया है। और दूसरा बात, मर्दे का सबसे ढेर कदर, सबसे ढेर इज्जत ना ससुररिये में हुअत है। हम तो वहू से हाथ धोए बैठा बाटी। अगर वहाँ चला जाइत है ना, तो सब काव कहत है कि हो देखो, आई गए, आई गए, राज लूटे, राज भोगे, राज करे। जानी परत बाटे कि हमरे घर दुआर हइये ना है भइया। अगर ससुररिया हम जाइत है, अपने ससुरारी में ना हम कदम रखब भुलाए गए बाटे, रास्ता कौनी ओर से जात है, ओका तक भूल गए बाटी, खाली खाल बेइज्जती ना हुए, यही के डर से। और हमारी इज्जतिये का रह गया है? इज्जतियो तो ना है जौन हम बेइज्जती के डराइत है। अरे का हो झकरू, का एकदम से मुंह बनाए बैठा हो? हैं? का दुख परेशानी, का तकलीफ है तुहें? काहे एह मेर के गम में डूबा हो तू? ऐसा लागत है जैसे ही कि कौनो पहाड़ के टुकड़ा तोहरे सिर पे आए के गिर पड़ा हुए और तू एकदम सदमा में चला गए हो। आई गए तू जले पे नमक छिड़के एकदम से ना। तुहें का लागत बाटे कि हम कौनो दुख तकलीफ बाटे, कौनो परेशानी है, हम सदमा में चला गई? अरे ना, एकदम से ना। हमार मजा लिए के सोचो ना, गांव भर मजा लेते हैं और तू हमार यार दोस्त होई गई, तू मजा लेबो? आय, यह दिन हम देखे के रह गया है। अरे हम तो सोची था, हम तो चाहित है कि हमार जितना यार दोस्त हैं, हमरे सुख और दुख में ना हमरे पैर से पैर मिलाए के खड़ा हुए, लेकिन ना, सबसे ज्यादा मजा ना यारे दोस्त लियत है। यही के नाते अकेले में आके बैठा रहन, अपन दुख तकलीफ ना अपने से हम कह लेत रहन, तोहरे सबसे कहे ना आए हैं। आजकल ससुरा जिंदगिया तो ऐसन होइ गया बाटे ना, जैसे केहू एक छोट गोबर लाए कहिया हमरे जिंदगिया पे पटक दिए हुए और एकदम गोबर पे माफिक होइ गए हुए। यह मेर का होइ गवा जिंदगी हमार। तो यह में केहू दूसरे गलती नहीं है भाई, ठीक बाटे, एमे पूरा पूर गलती तोहर है। अगर जो इज्जत पानी कहूँ नहीं पावत हो ना, घर में कदर नहीं पावत हो, ससुरारी में कदर नहीं पावत हो, तो एमे गलती तोहरे है, केहू दूसरे गलती नहीं है, जान पायो है? का मतलब है तहार? का तू कहा चाहत बाटे हो? हमार गलती है और केहू गलती नहीं है? मतलब ई है कि 2 साल से हम तकरीबन सात दाई बम्बई आयन गयन, और सात दाई में तुहा कम से कम हम 70 दाई कहन होई कि चलो यार हमरे साथे बम्बई, चार पैसा कमावा जाई, अच्छा खासा रुपया हो जाई, ओकरे बाद बटोर के लाए के हियां घरे मौज मस्ती करा जाई, सबके ख्वाहिश पूरा करा जाई। लेकिन ना, तोहरे दिमाग के तरे जबान तरे बतिये नहीं हलत है हमार। बस वह मेहरारू, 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 चाहे मेहरारू कुत्तों से बदतर कदर करे, लेकिन तुहे बम्बई दिल्ली शहर नाई जाए के बा कमाए कि चार पैसा कमाए के इज्जत थोड़े बनाए लेई। अब यह देखो, हम जाई थे बम्बई दिल्ली कमाए, अपन छोट छोट ख्वाहिश ना अपने मेहरारू के हम पूरा करी थे, जौन मांगा थी तौन लाए के दिया करी थे। अरे का बताई भइया, हमें भगवान मान लिहे बा, भगवान एकदम से ना, हमें ना पूजा थी, पूजा थी एकदम से ना, जानी पायो है। लेकिन तू तो का कहे, मेहरारू कदर न करे, लेकिन तो ओकर पिंड तुहे छोड़े के नाई है। भइया, चार पैसा कमाई लियो, जब तक कमाबो नहीं ना, तब तक घरा में इज्जत नहीं मिली। एका जान लियो, खुजली वाले कुत्तों से बदतर इज्जत रही, एका समझे रहो। अरे, अगर जो आदमी लड़का पैसा ना कमाए तो महतारी बाप साथ छोड़ देथिन, तो मेहरारू कौने खेत के मूली हुआ हो? सबसे बड़ा अहमियत है पैसा का। अगर पैसा नहीं कमायो तो सब कुछ गंवायो। अच्छा, चला करो, चला करो भाई, सुनसान एरिया में बैठा ना रहो ऐसे। चलो, रोडे पे चलत चलत बतुआवा करा जाए। अब बात मानो तो तीने चार छह रोज वहीं हम जाए वाला बाटी बम्बई, और हमरे साथे निकल चलो। भाड़ा वाड़ा का टेंशन ना लियो यार, तोहर यार दोस्त होई, भाड़ा अपने जेबिया से लगाई देब हम, लेकिन हमरे साथ चला चलो, चार पैसा कमाओ। यार दोसवा, हमार मित्रवा तो बतिया सहिए कहत बाटे कि चला जाई कहूँ दिल्ली बम्बई शहर में चार पैसा कमाबी, तो हमरो सब कदर करिहें, हमरो सब इज्जत करिहें। और अगर जो हम्मे इज्जत पावे के है तो घर छोड़े के पड़ी, हम्मे शहर धरे के पड़ी। अरे का हो बनवारी भइया, कहाँ घूमत टहरत बाटे हो? और ई झकरू बाबू कहिया का लिहे बाटे, पीछे पीछे नचावत हो एकदम से इनका? अरे कुछ नाई मर्दे सामी, बस यह सोचत रहन थोड़ा सा ही कि जाइत है दिल्ली बम्बई अपन, तो इनहू कहिया अपने साथ में ई लिहे चली, चार पैसा कमाए, अपन घर दुआर देखें, लड़के बच्चे वाला होई गए बाटे अपन, कब तक ऐसे घरे बैठा रहिए बेरोजगार? अरे भइया, तुहू जौने आदमी के पाले पड़ा बाटे हो, यह आदमी का तो कम से कम 76 बार कह चुका होबे कि चलो हमरे साथे, चलो हमरे साथे, लेकिन आज भर कही कि हाँ चलब, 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 लेकिन जब ट्रेनवा आवे वाला रही तो कही हमरे पेट महिया पेचिस पकड़ लिहे बा। अब देखत हो भइया, इतना बूढ़ होइ गया बाटे, यह उमर में अभी सब्जी बेच कहीं अपने घर के खर्चा, अपन घर के जिम्मेदारी समझत बा, संभारे बाटे। अब सोचो ओकर कदर कितना होई घर में, ओकर इज्जत कितना करत होइहैं घर वाले। और एक तू हो, हमरे सब परेशान होइ गए बाटी तुहे दिल्ली बम्बई ले जाए खातिर, पता लागत बा तहार कौनो नावे निशान ना है जाए के। नाई, नाई बनवारी भैया, अब की हम जाब, जाब बम्बई सहरवा कमाए, चाहे जौन होइ जाए, हम कसम भगवान की बताइत, अपने गहुआ खजुली वाले कुत्ता कसम खा के कहित बाटे, अब की हम तोहरे सथवा चलब, यका जाने रहो। अरे चलो यार, झूठ बोले कौनो सीमा हुआ था, ठीक है? ऐसे तब क्यों हमें तू कहत रहे हो कि चलब, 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 पता लाग कि तू हमें गोला दे के चला गयो अपने ससुरारी घूमे। अलुइया और टमटरवा और पियजिया कैसे दिया गए? तनी सा बतावा जा, हमहू ले लेई 4 किलो, 5 किलो, काहे से ना हमहू का बनावे के बाटे घरा सब्जी। अरे अलुइया टमटरवा अपने भावे से देबे, और सब दिने सब्जिये बनावे खातिर ले जात है ना, रखे खातिर, देखे खातिर तो लेके जाती नहीं केहू। तो एहमे नशा नशा का बोलत बाटे भैया? कहूँ भांग वांग के गोली खाए का तो नहीं बेचत बाटे हो? मने पैसा लेबो, फ्री में तो देबो नहीं। अरे फ्री में तो अपने बाप का न देई, तोहरे से कौनो खेत के मूली हो, दुकान खोले बाटी पैसा कमाए खातिर, सबका फ्री में बांटे खातिर नहीं। भैया तुमसे हम कहन कि हमें तू फ्री में दियो, हैं? ये का बताओ, हम कहन फ्री में दियो? अरे पैसा दे तब ना देबो सब्जिया, चाहे तू दियो सब्जिया पैसा दे बाद, चाहे केहू और दिए, जेकर यहाँ लेकर ले जावे, खरीदे जावे सब्जी उब्जी, तो बगैर पैसा थोड़ी ना देई। नहीं, हम कहन कौन पता तोरे सबके जहन में चलत होए, हम बूढ़ बुजुर्ग आदमी बाटी तो फ्री में बांट देबे। ज्यादा गुस्सा ना लगवाओ, ठीक बाटे? नहीं तब तोहार ठेलवा लवाई ही, कुल उल्ट देबे। जान जाए एक बात तो, सीधे सीधे बताओ भाव कि कौन सब्जी कौने भाव में दिहो बाटे। जान पाए हम यहाँ परपंच नहीं तुमसे करे आए बाटी। अरे तो ठेलवा हमार उल्ट देबो ना तो जितना खर्चा करे बाटी, जितना रुपया लगाए बाटी, कुल यही भरे के पड़ी तोहरे सबका, एक बात जान लियो। देखा था झकरू भैया, आज चार पैसा कमात बाटे ना, तब यह मेरे से ना मोटिका से ललका से तनी आए के बतुआत बाटे हो, नहीं तो ना ओहू के पास हिम्मत ना रहत बतुआए के, अगर जो पैसा कौड़ी ना कमात होत तो। आज चार रुपया रखे बा कमाए के, चार पैसा का आदमी बाटे, तब यह मेरे से बोलत बाटे, बतियात बाटे। अरे तुहू कमाओ, तुहू थोड़े की इज्जत कमाओ, जान पायो, घरे बैठ के यहाँ और केहू का इज्जत नाहीं मिला है, जब तक बाहरे निकल के चार पैसा कमान नाहीं है। बनवारी भैया सही कहत हैं, एका जान लियो, आदमी की इज्जत पैसा में होत है। जब तक आदमी के पास पैसा नाहीं है, तब तक ओकरे पास इज्जत नाहीं है। अरे ए मोटका जिज्जी, हम तो कही तो बहिनी काहे एकरे मुँह लगे बाटे हो? अरे और दुकान नाहीं मिली? चलो थोड़े आगे बढ़ा जाए और दुकान देखा जाए। राम जाने बताई बा सब्जी वाले ना, आज हमरे नातिन का जन्मदिन हुआ, यही बदे आए बाटी सब्जी उब्जी लावे, थोड़े कहिए हमार मन बहुत खुश बाटे, हम बहुत ठीक ठाक बाटी है समय, नहीं तो तार हुरमतिया ना बिगाड़ देत ना, तो हिलाए कहते हो का, यह मेरे का तू बोलत हो जौन मेरा हुआ से। तो हमें हम का करी भाई, तोहरे नातिन का जन्मदिन हुए, तो का चली हम पूरे गाँव में ढिंढोरा पीटी कि मोटका कहिया नातिन कहिया जन्मदिन हुए? देख ललकी, ये बहुत ज्यादा होत बाटे, ये बहुते ढेर बोलत बाटे, का चुप करा ले, नहीं तो अब्बे ना एकर ना तो दतवा बची और ना तो बरवा बची। अरे का भैया, बहुत ज्यादा नबीसी मारे बाटे, तू मने सब्जी बेचत बाटे हो, तो चुप्पे मार सब्जी बेचो, रेट भाव बताओ, मोल भाव करो दे हमरे सब, तो का हुआ तू बहुत ज्यादा नबीसी झोंकत बाटे हो? देखो हम सब्जी यह मेर बेची था भाई, ठीक है, तुमका सबका लेक होय तो लेओ, नहीं तो दुकान से आगे बढ़ो, आगे बढ़ो दुकान से हमरे। अरे ए ललका, चलो चुप्पा मारे कर दुकनिया से ना, नहीं हो जाई झगड़ा ऐसे, ठीक बाटे? फालतू में कह ले पड़ी झगड़ा, कहूँ मार पीट दे पड़ी, और बुलाई ले कहूँ थाना पुलिस तो जेलो काटे का पड़ी। तो भैया बाबू बहिनी, वीडियो आप लोग को कैसा लगा कमेंट करके जरूर बतावा जाए, चैनल का सब्सक्राइब करे ना भूला जाए, साइड में जो बेल आइकन घंटी है वो प्रेस कर ले जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन मिल जाए और वीडियो आप लोग देख सके। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।